तू जा, 7 बज के 10 मिनट पे आया। संझा की? हाँ, संझा की। गाँव चौधरी हैं, इनका उमर नाहीं खियाल बाटे, वही इनका सबक सिखाउब। का देखत हा घिउर, कबहूँ देखे नाहीं हा का मेहरारू? भौजी, ई का है? अरे, तू जनता नाहीं, तोहका बरे गद्दा बिछाए है। अच्छा, अच्छा, बैठ जाई? हाँ, बैठा यहीं पर। ए सामू बेटवा। हाँ सेठ जी। बल्टिया रख के आवत हूँ, कुर्सी निकालत हूँ। अच्छा, अच्छा, लेके आवत है। हाँ, हाँ, निकाला कुर्सी पे। ला बैठा सेठ जी। वो बताओ ना, कहाँ घूमे चला जात है तैं? अरे बाबू, वो रोडिया के बगलिया हो। हाँ। कुछ पैसा हो, हमका दे दे, 1200-1100 रुपया। दू ठी ऑनलाइन फार्म डाले का है। अच्छा, वही वकील वाला? हाँ। अच्छा, कितना लागी पैसा? वही 1100-1200 रुपया लागी। बहुत हिसाब से खर्चा करा, लापरवाही ना करा पढ़ाई में। जा जल्दी से। जात है। चल सही रह जा। बाबू होरे 1200 रुपया देन है। जरूरत रही 800 रुपये, 1200 पाई गे रजा। अरे, ये औरत, चलत ही कुछ आनंद ले। और भौजी? ठीक है, का हमार पैसा देखावत हा का बात? नाही भौजी, असल में हमरे बाबू पैसा देले, जात है कहीं चौराहा पे। अच्छा, तो वही हमका काहे देखावत रहा पैसा वैसा? अरे भौजी, तोहका पैसा वैसा नाही देखावत रहे हो। हाँ। नाही। बैठा भौजी। बतावा, का चक्कर में केकरे घरे आई है, तोहका चीन्हत नाहीं है, वैसन भौजी भौजी करत है। अरे, हम रामचंद्र सढ़ुआइन है। रामचंद्र सढ़ुआइन? यार, जुआर में जान लग जाए यार। और ठीक ठाक है? हाँ, ठीक है, है। हियाँ खेतन तू अकेले यहाँ शौक श्रृंगार पूरा कइके बैठी है। हमरे दीदी कहेस कि जाता लहसुनवा खेतवा में बिट्टी, वही चली आ भैया, उन्हों वही आवत हूँ। आवत होई ही। चला ठीक है, फिर तू रोज ही आवत हू? अब आई है आज तो अब रहबे करे, एक आध महीना रहबे। काल्हू अउबू? हाँ, हम तो रोज आओगे। हाँ? चला जाई फिर हम। जा। जात हिया। जा, हम तो रोज ही रहबे ना। भौजी। हाँ। नाराज न हो तोसे एक बात कही। कहा? का कहूँ यार? तू नाराज हो जाबू। नहीं, नहीं, नाराज ना हो, तू बोला ना, का चाहत है, बोला। भौजी, तोसे बतियाए बड़ा मन करत हो। तो संझा की आवा। संझा कै बजे भौजी, कै बजे? संझा की आवा 7 बजे। 7 बजे? सही? 7 संझा का आवा तब बात। अरे मोर भौजी, आउबू ना? हाँ, तो आओ भाई, जरूर। आऊ भौजी, जरूर आऊ, हाँ। वो आओ, हियाँ नहीं आवे का। हाँ। जौन बगलिया भीटा है ना, भीटा? अरे, बगलिया उठा हुआ है ना, वो गड़हा पे। गड़हा ना, गड़हा बगलिया। अरे, मोर भौजी, मोर दिल जीत लिहू तू। यहीं आवा। ठीक है, जाई? हाँ, जा। जाई नहीं भाई, तू आ जा, देख जाइए। और का जाबा कि हाँ, पर चल तही हमरे बाबू जनही का, उनका का पता लंठ आदमी का। बतावल, न चिन्ह परिचय। देखेन, भौजी भौजी कहा चला आयन। ई नहीं जानता है के है के न होय। बतियाए बरे मर मरा। आवे भगवती गाड़े के ओकर हम भलफंसी उतार लेबै। ये औरत का इज्जत होत है। अब इज्जत उनका पता नहीं कैसे इज्जत। मोर बेटौना गवा चौरा अब लौटा नाही अब। अरे, ई कैसे दुलहिन के करे? का हो दादा? ए दुलहिन। हाँ दादा। अरे? हम कुछ तोसे बतलवइया रहे। का बतियाबे हमसे तू? अरे नई नवेली है, कहाँ से आवत या? कहाँ से हमारे ही बहिनियाउर बाटे आए रहे। बहिनियाउर आए तोहार? हाँ। हमका ना चीन्हत होबू। नाही, हम तोहका जाने। हम सेठ चौधरी हई। अच्छा, चौधरी है? हाँ, हाँ, गाँव चौधरी है सेठ। अच्छा, तो का जरूरत है, परिचय बताओ तो हमसे। अरे कुछ ना है, हम खुदे बताई दे, तू का बताऊ? अपने बेटवा के लखत रहे। तो कहाँ हियाँ हिरका चलावत है, अपने बेटवा के लगे लखत रहे तो हियाँ कहाँ? काहे नाराज होतिया दुलहिन? जा ना रस्तवा से जा, हियाँ कहाँ चलावत है? ए दुलहिन। हाँ। कुछ प्यार वाली बात करवइया रहे हो। प्यार वाली बात? हाँ। अच्छा, तो इन्हों सबक सिखावे के है। ठीक। हाँ, हाँ दादा, ठीक तो कहा है, बतावा का कहा था? मान लो। हाँ, हाँ, मान लिया। तो ऐसा करे ना, वही नहीं। हाँ। तू जा, 7 बज के 10 मिनट पे आया। संझा की? हाँ, संझा की। इतनी टाइम ना बतलाबू? अब आया, वही जौन खाई है ना, वो गड़हा। हाँ, हाँ। वही मिला तोहसे। वही, वही बात। हाँ, हाँ, वहीं आया। अब वहीं जा, नहीं देखा, मनई इसने सब देखा था, नहीं ठीक है ना? जाई फिर। जा वहीं। बिसरू जिन। नहीं, नहीं, जा, हाँ, बिसरम ना। हाँ, अब 7 बज के 10 मिनट पहुँच जाओ। हाँ, आ जाए, हाँ, मिलू। ठीक है, ठीक। हाँ, जात ही। तनी हमरे वही देख ले। हाँ, जाई। जात ही। बतावा ला, एक गाँव चौधरी हैं, इनका उमर के नाहीं खियाल बाटे, इतनी उमर होइ गई है, इनका ई सब सूझी बे। बतावा, बार दाढ़ी सब पक गा है, इनका प्यार मोहब्बत बात करे के बारे में परेशान है। ठीक है, बताए, हम बुलाए है इनका, हम 7 बजे 10 मिनट में वहीं इनका सबक सिखाओ। ठीक, चलिए समझाओ। का देखत हा घिउर, कबहूँ देखे नाहीं हा का मेहरारू? नाहीं भौजी, देखे तो है, लेकिन तोरे जैसे हम नाहीं देखे हैं, समझती है? अच्छा, तो वह देखे बरे खड़ा होइ गया रास्ता खड़ा होइ गए, हम देखबे नाहीं भे। भौजी, अच्छा बताओ, तई तोर घर कहाँ बा? हमार घर हियाँ नाहीं है, हम अपने बहिनी के हियाँ आई है। अपने बहिनी के हियाँ आई है? हाँ। भौजी, तोसे कुछ बात करवइया रहे मैं। अच्छा, बात करबा? हाँ। बतावा, का बात करबा? आओ, ऐसे बैठ ले। नहीं, नहीं, वही नहीं। अच्छा। अच्छा, लगत नहीं। ऐसा करा ना। हाँ, हाँ। तो वही नहीं, सब देर होती है। अच्छा भौजी। अब वही 7 बज के 15 मिनट पे आवा। ठीक है भौजी, हम आउब। कहाँ? यही गढ़ा के बगलिया हो। चला, ठीक है। यही गढ़ा के बगल है ना? हाँ, हाँ, ठीक है। वहीं आवा तो यहीं मुलाकात होए। चला, ठीक है। ठीक। अब जाई, जल्दी जल्दी काम धाम कर ले, ओकरे बाद भौजी बुलाए बा 7 बज के 15 मिनट पे। अब सेठो जी के ना मालूम होए और भैयो के ना मालूम होए। चला राजा, काम तो बन गया। अब चल। ये बुलाए हैं उनका लोग के आवे। समय होइ गया है, आवत हुई है तो, हाँ? चलते हैं बैठे। भाई आए नहीं हो सब, अब तय हो गया। लाइफ तो पहली बार हो जाए। सब समय बैठ के बोलो। चल रही, चल रही। आज अरे बाबू का जानत है, गत रहे तो कहीं का है फार्म डाले। संझा हो गए है, आई है वही 2 बजे। समय तो बहुत पक्की है। और भौजी? अच्छा, आ गया का? आ गया भौजी। बैठा, बैठा। और बतावा। और बढ़िया भौजी। आ गया? अरे तू आ गयो, हम सोचे तू अउबे न करो। समय देहे रहे तो आउ का है? जो हमार तो हरियर होइ गया। हाँ, हमार एक बात माना तब। का मानी? जैसे हम साड़ी पहने है हगे। हाँ। ऐसे तोहू पहन ला, तब जौन कहबा तब मान जाबे। लाई आवा, साड़ी पहने में का धरावा? हाँ, तो ला पहन ले, तब जौन कहबा तौन मानब हम। ए, तेरे की साड़ी पहन ले राजा, तब मानी भौजी। जाने भौजी, या देख हम पहन ले है। हाँ, हाँ, अब अच्छा लागत है। हाँ। अब अच्छी लगे लगी है। चली, 7 बज के 10 मिनट होए वाला होइ गया है। दुल्हनिया बोलाए रही। चली, हमरे बेटौना के ना मालूम होए पावे, और न जौन हमरे घरे नौकरवा बा, नाही हम गाँव चौधरी हई, सेठ हमार बहुत बेइज्जती होइ जाई। अब बुढ़ाई मनई डोलिया का करी, चली तनी बात। दुल्हन, अरे अकेले ही बोला रहे, दुई चीज दिखा दिया है। ए भौजी। हाँ। ये तो हमरे बाबू हैं। तोहरे बाबू हैं? हाँ। तो चुप मार के बैठी रहे, पैसा बैठी रहे, हाँ, मुँह मोड़। ये जाने न पावे। काहे न जाने, तो चुप मार के अरे मोर भौजी, इज्जत बचाऊ हमार। अरे बच जाबे, तू बैठा रहा बस ऐसे। ठीक बा भौजी। अरे राजा, दो दो। का दादा, आ गया, आवा। अरे हम बात एकदम पक्का है कि आवा, आवा, बैठा, बैठा। तू बात तो पक्की है, पहुँचिया समय से। आपका इंतजार करत रहे कबई से। कबई का या हाँ, का? हाँ, अरे 10 मिनट हो गया हमसे। दुल्हन। ई के आ? ये हमार बहनिया आटे आइबे। बहिनिया हुआ कि का? हाँ, हम काहे? का लिया गया पगली के? तोहार मन चाहे हमसे बतिया, चाहे हमरे बहिनिया से बतिया, यही बरे बुलाए रहे। हाँ। कुछ मतलब वो बुरा उरा तो ना माने? नहीं, नहीं, बुरा ना माने, तू बतिया ना। बतावा, हम तो ई माया जाल में फंसा रहे, हमरे बबुओ ही मटका है। हमार नियत खराब रहे, हमरे बबुओ के नियत खराब ही है। हे भगवान, ई बरफ भरम जाल से दूर कर देता। आज इज्जत बच जाता है, ओकरे बाद कभू ऐसा काम न करबे। हे भगवान, अब बाबू हमार कैसे हियाँ जाए? चल तो ऐसे ही बैठा रहा चुप मार। समझत हा? अरे राम रे, गिरी ऊपर से। चला, कौनो बात ना, जात है अब हम भौजी के लगे पहले मिला आई तो बताई। आ दुल्हन। धोतिया खोल के ओढ़ ले। अरे। तब बतिया में मजा आई ना। अच्छा, दोनों जने, दोनों। हाँ, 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 खोल, ओढ़ा। ओढ़ खोला ले। ओढ़ी कैसे बैठ के बैठा रही। हाँ, ओढ़, खोला धोतिया तो ओढ़ाई ले, ओढ़ ले। जने केहू देखा ही ना। हाँ, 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 हाँ। चला, कटी। ए भौजी, भौजी। आइ गए, आवा, आवा, आवा। आज तो दुई मेहरारू। भौजी, ई का है? अरे, तू जनता ना है, तोहका बरे गद्दा बिछाए है। अच्छा, अच्छा, बैठ जाई। हाँ, बैठा है पावा। हाँ, भौजी। ऐसा एक चीज हम भूल गई है। अच्छा, अच्छा। तने बैठा रहता, हम लेके आए, तब फिर बतियाए, ठीक है? चला, ठीक है। बहुत जल्दी हम तब से हम बहनिया तोहरे बतलात रहा। हाँ, हाँ, बतियात रहा। चला, ठीक है। हमार झलवो देखा जा, जल्दी आओ भौजी। भौजी तो चली गई, कहा आवत है 10 मिनट में। चली तब से भौजी के बहनिये से बतलाई, पूछी हाल समाचार। ए भौजी, हियाँ आओ तो काहे खसकी जाती है? आओ, ई बतावा भौजी, तू बड़ी हऊ कि तोहार बहिन बड़ी है? हाँ? का वजह है, काहे बोलत नहीं है? शर्मात होई बेचारी। चला ठीक है, मुँह ना देखी तो बताई हम। ए भौजी, हियाँ आओ तई। ए भौजी, मुँह ना देखाए दे मोर भौजी, देखाए दे मोर भौजी। कस भाई, कैसे हियाँ? ए भैया बैठा। का भाई? भैया, ई राज केहू जाने न पावे भाई। अरे भाई, हमहू के भौजिन बोलाए रही, तुहू एकरे माने। ए भैया, हम फरमवा भरे जात रहे न, वही रस्तवे मिल गए रहे। भाई, देखा, बाबू न जाने पावे। चला भाई, सेठ जी ना जाना चाहिए। हाँ। ना हम तोहार बताऊँ, तो हमार बताए। ठीक बा। भैया हो, गद्दवा पे जौने मोका भौजी बैठाए से, ना? हाँ। गद्दवा गुलगुल लागत बा, कहूँ ऊँच बा, कहूँ खाल बा। कहूँ ऐसन होय कि हमरे तोहरे के नाई और केहू को फंसाए होय। भैया, जाए के देख लेब, हम का कही हो। देख ली भैया। देख ले भाई, इज्जत चली गई। अरे बाप रे बाप, का बताई भैया, सेठऊ जी, हमहू। चला, कौनो बात नहीं है। कल बेटवा। का बाबू? कैसे तू हियाँ आइ गए? बाबू। हाँ। कैसे तू आइ गए बाबू? कहीं ना सामू नौकर। हाँ सेठ जी। तू अब फंस गया यही जाल में। अब का करी सेठ जी? बाबू, हमार तो उमर समय रही, तोहार कौन उमर समय है? हाँ बेटवा, बहुत बड़ा ई अपने उमर में बहुत कहा भैया, मान ला हम आप लौंडा रहे, लड़कपन रहे कि बाबू बताओ। देखा, हम तोहार औलाद ही, हाँ, ये तू हमार बाप हा। हाँ, ये। श्यामू भैया घर के नौकर हैं। हाँ। एक ही जाल में तीनों जने फंसे। फंस गए बेटवा। तोहार लोग चलनसार बेटवा, हमार नहीं चलनसार, मगर बाबू। सही सेठ जी। तेरिया जिस तरीके श्यामू भैया, ये बात तीनों जने के अंदर रहे चाहिए, गाँव में ना भैया ना बताऊ। अब बाबू के तो ई चितवा चाहे, मान ला हम तू नहीं एज के लवंडा रहे, शादी ना आई बा, अरे गाँव में हमारा बहुत बड़ा नाम रहा है बेटवा। लेकिन बाबू के तो सब नाक कान कट गवा। सेठ जी। हाँ। बेटवा, भले हम बाप ही, मगर हम तोसी लोग से आपन, हमार बाबू ना, ना, बाबू हमका पाप में जिन डाला, बाबू, बाबू, हमका लोग के संभारा। आज के बाद केहू के बहिन बिटिया के ऊपर नजर न डाले। नाही डाले के है बेटवा। न डालब बाबू हम। नाही भैया। ई जवन औरत हमका तोहका फंसाएस लक्ष्मी हो समझ। हे श्यामू भैया। हाँ भैया। चला बाबू के लिया के घरे। हाँ, चलत है अब दोबारा ऐसा काम न करब। ना।